भइल बियाह मोर फूटल करमवा, सुनिला हमरी अम्मा हो, सुनिला हमरी अम्मा हो। एक तो मिलल करिया मरदवा, दूसरे हवै निकम्मा हो। भयल बियाह मोर फूटल करमवा, सुनिला हमरी अम्मा हो, सुनिला हमरी अम्मा हो। एक तो मिलल करिया मरदवा, दूसरे हवै निकम्मा हो। अरे एक तो मिलल करिया मरदवा, दूसरे हवै निकम्मा हो। गौनई वौनई क बात छोड़ा बहिनी, हे देखा, हम हार पहिरे है एक ठो, देखा हमरे ऊपर सूट करत बा कि नाय, जमत बा बहिनी? हमरे नैहरे बियाह परा बा बहिनी, इहे पहिर के जाबे। अरे मोरी माई रे माई रे, मोरे बापा, ई दशा देखा हो बहिनी। मने बेटवा हमार परदेस में मरा जात बा के पैसा कमात कमात, आ तू फूंका पुतारू भय हयू, हार गढ़ावती हयू। नाही अम्मा, तू गलत समझत हऊ, ई हार हम उनके पैसा से ना गढ़ाए हई, ई तो हमार अम्मा देहे रहीन ही। हाँ, हाँ, चोरी चोरी बेटवा कमाई हमारा कुल फूंकती हयू, अब कहती हयू अम्मा हमार देहे रहीन ही। नाही अम्मा, हम झूठ नाय बोलत हई, सही कहत हई। तब की जब हम अपने नैहरे गई रहन है, हमार माई परेशान रहिन, त हमार माई हमका दिहिन ही, कहिन बिटिया ई हमार बियाहे क हार हुए, ई एका धई लिया तू पहिरियो, ई हमार निशानी हुए। उहे हरवा हुए अम्मा, हमें पैसवा ना जब देते, पैसवा तोहरे लगा भेजत है, तो कहाँ से हम हार गढ़ाई लेबै? चली है हमका सिखावे, आय? अरे त चोरी चोरी फोनवा बतलावे करत ही मोबाइलवा से। अब हमका नाय पता बा का? आजकल मोबाइल में पैसा आवत है, वही मोबाइल में पैसा मंगाई लेत होबी, आ जा खरीद ले होबू। हमका सिखायो ना ज्यादा। नाही अम्मा, हम कवन कसम खाई, उनके पैसा क हार ना हम गढ़ाए हई, एका हमार माई देहे रहिन ही। तब की दिहिन ही त लाइक वैसे धई देहे रहन है, कहन कहूँ कवन बियाह परे तब वही लागे पहिरबे। अब हमरे नैहरवा बियाह परा बा, वही मारा हम निकारे हई। हम कहन देखी कैसे लागत बाटे पहिर के। इहे तनी बात बा अम्मा, हम हार ना गढ़ाए हई अपने पैसा के। कल्ला में हरवा निकार के हमका दे दिहु, नाय गटइया तोहन नोचिन लेबे, एका हम कह दियत हई। ई काव करत है माई? भौजी सही कहत हईन। जब पिछली दाईं इनके माई परेशान रहिन, त हमहीं इनका लइके गए रहन इनके नैहरे। इनके माई न इनका हार देहे हईन। ई गलत बात हुए माई, काहे तू इनका हार छुअरत हयू? हमरे पेटे के बच्चा हमका सिखावे चला है उछिन्नी गाड़ू, भौजाई के साइड लियत है, हैं? हम महतारी हुई, तुमका हमरी वारी से बोले के चाही कि एकरे डाइनिया के वारी से? सही मनई के वारी से बोलत हई माई, एमा हम केहू के पक्ष लइके हमें नाय बोले के बाटे। जौन चीज सही बा, उ सही बाटे। इनके माई न हार देहे हईन, ओपे तोहार कौनो अधिकार नाय न। बाय कैसे नाय हमार अधिकार? ई डाइनिया हमारे बेटा कमाई चोरा चोरा गहना बनवावती बाटे, यही से हमें का दई देबे? निकाल हार, दे हमका। छोड़ दिया अम्मा, कहत हई छोड़ दिया। ई हमार माई हार देहे रहीन, हम ना देबे एका। ना देबू, ना देबू, रुक जा, तब हम अपना निकाल लिया थई। लिया। ए, हाँ, एतना बड़ा हार बनवाए है नानी। हमरे बेटवा कुल रुपयवा फूंक डराए बाई तो। अब तू लाई लिहु हार। अम्मा, अम्मा, हमार हरवा दे दिया अम्मा, ये हमार माई देहे रहीन। लुआठ लाई लिहु हार, लुआठ लाई लिहु। ये हमरे बेटवा कमाई के बना बा, एका हम ना देत हई का। एका पहिरे हमार छोटकी पतोहिया। माई, ई काम तू बहुत गलत किहू। ऐसन तोहे ना करे के चाही भाभी के साथे। भाग दहिजरा के पूते, हमरन पेटे के बच्चा हमका सिखावे चला है। अब तू हमका सिखाउबा का सही हुए, का गलत हुए? हम जौन करी थी, सब सही करी थी। बात खत्म। हमरे माई के अंतिम निशानी रही। हमार माई कहे रही, "बहिनी, तोका ये हार दिया था, एका लई जा, एका पहिरियो।" हम जानत हई भाभी, ई हार तोहार माई तुहका देहे रहिन, लेकिन हमार माई तोहरे साथे बहुत गलत किहिस। एके हमें बहुत दुख बाटे। हमका माफ कइ दिया भाभी, हम तोहरी ताई कुछ नाई कइ पायन। हम कैसे समझाई अपने माई का? इतना अत्याचार ना करे के चाही केहू के ऊपर। रोवा ना भाभी, जौन कुछ भा आपके साथे बहुत गलत भवा। आप चिंता ना करें, हम आपके साथे हई। ई सब जौन माई केहे हईन तोहरे साथे, हम सब भैया के बताई दियब। रोवा ना भाभी, अब आंसू पोंछ लिया। उठा भाभी हियाँ से। देवर जी, जा हियाँ से, हमका अकेल छोड़ दिया। हमका ये समय केहू से कौनो बात नाई करे के बा। ठीक बा भाभी, अगर आप कहत हईन तो हम चला जात हई, लेकिन कबो भी अपने आप का अकेला ना समझियो। बतावा, हमार गलती का रही, जौन सासू अम्मा हमार हार लेके चली गईन। जब से ये घर में आए हैं, तब से हमेशा, हमेशा हमरे गलती निकाली जात है। उ हार जिम्मेदारी हमरे ऊपर डार दी बा, तब हमार बूढ़ा हमसे कभो ना खुश रहतीन। हमार सासू जी हमेशा हमका ताना मारा करत हिन, जब होए तब हमका जलील करिहैं। और तो और, अब तो हमरे सास के हाथा उठे लाग हमरे ऊपर। घर के सारी जिम्मेदारी हम उठावत हई, ओकरे बावजूद काल के आई हमार देवरान, ओकरे सामने बूढ़ा हमरे ऊपर हाथ उठाई दिया थिन। हमरे देवरान के सामने हमका थप्पड़ मार दीन वही दिन। बताओ बहिनी, हमार कौन इज्जत रहि गए? पता नाई कौने जन्म का बदला हमसे लिया थईन हमार सास। चाहे हम केतनो रोई, चाहे केतनो गिड़गिड़ाई, लेकिन यह घर मा हमार आवाज सुने वाला केहू नाई ना। लेकिन बस, अब बहुत होई गवा। अब सासू जी के इतना अत्याचार हम ना सहब। सब कुछ होते हुए भी आज हमरे पास कुछ नाई ना। शादीशुदा होते हुए भी हम बिना पति के जियत हई। मायका होते हुए भी चार दिन शांति से हम मायके में नाई रह सकी थी। कितना दाएं हम अपने मालिक से कहे हई कि हमका अपने साथे लेके चला शहर मा, वहीं हमहू तोहरन साथे रहब, जवन सुख दुख होए हम सब झेलब, लेकिन हियाँ ना रह पाउब। लेकिन बस वही तो एक्के बात कहा थे कि अबहीं हुआँ रहे के व्यवस्था नाई ना, यहीं रहा। जब एको मिनट के सुकून नाई ना बहिनी, तो इतना बड़ा घर, इतना ऐशो आराम कौने कामे के बा? अब तो ये घर मा हमार दम घुटे लाग, दम। इतना बड़े महल में जब सुकून नाई ना बहिनी, तो ऐसे अच्छा सुकून से एक ठो झोपड़ी में रही तो हम चैन से रह लियब। इतना दिन होइगा हमरे बियाह के बहिनी, लेकिन अपने आदमी के साथे हम चारों दिन सुकून से नाई रह पाए हई। जब से आए हई ये घर में, तब से खाली एक ठो नौकरानी बन के रह गए हई। नौकरानी से ज्यादा कुछ ना समझा जात हमका ये घर में। ये घर में हमार कौनो इज्जत नाई ना बहिनी। सवेरे 4 बजे उठ जाई थी और रात के 11 बजे तक कामे करत रही थी, तबो हमार कौनो वैल्यू नाई करत केहू। दिन भर कामे करत रही थी, ओकरे बादो हमें ताना सुने के मिलत है। खुद की ताई हम सुकून के दुई पल नाई निकारी पाइत। यही घर में हमरे मेहनत के कौनो कीमत नाई न। पहले तो बहिनी हम अकेले रहन है, तो अकेले घर का सारा काम करत रहन। अब तो हमार देवरानिया आइ गए बाटे। पहले सोचत रहन बहिनी कि हमार देवरानी आइ जाए तो घर के काम में हमार हाथ बटाए, हमहू थोड़ा सा फुर्सत पाए जाब, हमहू के आराम मिले। लेकिन नाही बहिनी, हमरे नसीब में आराम लिखा ही नाई ना, आराम नाम का चीजे नाई ना हमरे जिंदगी में। हमार बूढ़ा अपने छोटकी पतोहू का दिन भर कुछ नाई करे देतिन, खाई थरिया यहाँ से वहाँ नाई घुसकावे देतिन बहिनी। कहे विश्वास न परे बहिनी, हमरे देवरानी कहे आज 6 महीना होई गवा। कहियो अगर छोटा मोटा काम हम कह दी थी अपने देवरान का करे का, तो हमार बूढ़ा हमका धई के चहियट लिया थिन। कहिहैं, "खबरदार, हमरे छोटकी पतोहू का अगर टहल करे कहियो तो। अबहीं नई नवेली दुलहिन बाटे, वैसे तू टहल करउबू, तोहरे शरम नाई लागत?" ऐसे कहा थिन बहिनी। का बहिनी, हमहिन अकेले हुए यही घर के बहू, वही ना हुए, उनका ना कुछ करे के चाही? अब बस बहुत होइगा, बर्दाश्त के भी कौनो हद हुआ था बहिनी, कौनो सीमा हुआ था। अब बर्दाश्त के बाहर होइ जात बा। अबले बहुत सहन बहिनी, लेकिन अब हम अपने सासू जी का अत्याचार न सहब। वैसे भी आज हमार हस्बैंड बाहर से आवत हैं गाँव, वहीं आए जाए तो उनका सारी बात हम बताई देब। इनके माई के जतनी करतूत बा सब हम बताउब। अब की हम मानब ना, अब की हम उनके साथे साथे चली जाबे। अब हियाँ हम अकेले रह ना सकित, इनके माई का अत्याचार सहे के ताई। अरे हमहू पढ़ी लिखी है, हम ये घर के बहू हुई तो एकर मतलब ई नाई ना कि कुल घरे हमका नौकरानी समझिहैं। अरे नौकरों को इज्जत दिया जात है, लेकिन हमका तो एक पैसा की इज्जतियो नाई मिलत कि इज्जतियो मिल जाए। अरे घर में जब दुई पतोह हैं तो दोनों से काम करावे ना, का हमही अकेले है घर के जिम्मेदारी निभावे के ताई, हमही नहीं घर के सारा काम करे के ताई? बस बहुत होई गवा, अबले बहुत अत्याचार सहन, आज से अत्याचार सहब बंद। अब दखिनहा करिहैं ऐलाने जंग। हमका आवे में लेट होइगा, यही से लागत बा हमरे घर के सब सोई गए। माई, ए माई, कल्लू के मम्मी। अरे सूरज बेटवा, आइ गया? हाँ माई, प्रणाम। खुश रहा बेटवा, जिया जागा अमर रहा। कहो भैया, तू तो कहत रहे हम संझवई पहुँची जाबे, आवत आवत तुहे रात ही होई गए, 10-11 बजे वाली बा। मौसम खराब रहा माई, वही मारा फ्लाइट लेट होई गई रही। अच्छा अच्छा भैया। तो माई, अबहीं ले तू जगती नहीं आयु? कलुआ के माई कहाँ बा, नाई देखात बिया? ए भैया, तोहरे मेहरारू का और कामे कवन रहत है? खाली दिन रात में सोतिन त रहत हिन। हम हमार छोटकी पतोह, हमरे दोनों मिला मिलके घर के सारा काम करी थी, तोहार मेहरारू एक्को काम नाई करती। हाँ? दिन भर तौ सोवती रहथिन भैया, और संझा के 7-8 बजी नाई कि घर कोठरी बंद कई लेइहैं, और रात भर सोइहैं। भिनौखा 8-9 बजे ले उठाथिन वै। लेकिन अम्मा, पहिले त कलुआ के माई भिनौखा 4 बजे उठ जात रही, उठ के घर के सारा काम काज करत रही, खाना पीना बनावत रही, घर के सारा काम करत रही। हमरे त विश्वासे ना ना कि कलुआ के माई ऐसे करी। हमरे जाए से पहिले माई, कलुआ के माइन घर के सारा काम संभारत रही। अच्छा, तो एकरे माने हमही झूठ बोलत हई? तहिका अपने माई के ऊपर भरोसा नाई ना का? नाही, नाही माई, ऐसन बात नाई ना, तू हमरे बात के बुरा ना माना। हाँ, तो हमरे बात के विश्वास करा करा, अपने मेहरारू के बात के विश्वास ना करा करा, समझा? हाँ, ठीक बा माई। अच्छा भैया, चला, चला, बेगिया ओगिया धरा, हाथ मुँह धोवा, आ चला खाना परस दी, खाई लिया। तोहर मेहरी तो तुहे पूछे ना कि उठ के खाना पानी दे दिए। माई, हम फ्लाइट में खाना वाना खाई लिहे रहन, तो हमका आराम करे दिया। अब जा तुहूँ सोवा। अच्छा ठीक बा भैया, जा फिर आराम करा। पहिले हमार बेटवा हमरे बात मानत रहा, अब तो अपने मेहरिया के साइड लिया लाग। अरे, ई खर्र खर्र के आवाज कहाँ से आवत बा? अबहीं 4 बजत बाटे। और कलुआ के माई यहीं वल्ली बा अबहीं, त ई झड़ुइया के लगावत बा? हमई लागत बा हमार माई उठ के झड़ुइया लगावत बा का? कल्लू के माई, ए कल्लू के माई, सुनत हई हो? ए कल्लू के माई, उठा, 4 बज गवा। हमई लागत माई झाड़ू लगावत बाटे। अब दू दू पतोहू के रहते हमार माई झाड़ू लगावे? उठ के जा झाड़ू वाड़ू लगाई लिया कल्लू के माई। देखत हऊ माई झाड़ू लगावत बा उठ के। लगावत हईन त लगावे दिया, हम ना जाबो अब झाड़ू वाड़ू लगावे। हमरे बहुत तेज से नींद लाग बा अबहीं, हमका सोवे दिया अबहीं, हम उठब उठब ना। अरे मालकिन, माई झाड़ू लगावत बाटे, अब तू सोवा, हमार माई झाड़ू लगावे। त का हमही पूरा घर ठेका लइ ले हई? एक पतोह और त बाटे, ओका नाहीं कह सकती है बूढ़ा, वही गोहराई लिए, वही लगाई दिए झड़ुइया। वैसे भी हमरे बहुत जोर से नींद लाग बाटे अबहीं, अबहीं हम उठब उठब ना, और तुम सोई जा। पहिले तो हमरे कलुआ के माई एस कभौ नाहीं करती रही। हम कहबो किहन कि माई झाड़ू लगावत बा, तबो एकरे कौनो असर नाहीं परा। कुछ न कुछ बात तो जरूरे बा। आखिर हमरे जाए के बाद में ऐसन कवन कांड भवा बा यही घर में कि जौने से हमार मेहरारू इतना बदल गए। पहिले तो भिनौखा 4 बजे उठ के घर के सारा काम काज करत रही ही, अब केहू से एक्को जबान नाहीं लड़ावत रही। अब आज इनका का होई गवा, इतना बदल गईन। यह बात के तो हम पता लगाए के रहब। ऐसो बुढ़ापा आया रे, दगा दे गई जवानी। ऐसो बुढ़ापा आया रे, दगा दे गई जवानी। अरे मोरी माई हो, अरे दादा रे दादा, करिहइया एकदम पिराई लाग बहारत बहारत। ई का माई, तैं काहे झाड़ू लगावत है? त का करी भैया, तोहार मेहरी 8 बजे पहिले उठबे न करिहै, त हम न लगाउब झड़ुइया त के लगाए? त माई ना कलुआ के माई करत बे, त छोटकी से कहि दिया बहारी लिए। अबे उठिहैं त और काम जौन करे क होए करबे करिहैं। तू काहे बहारती है? अच्छा, एकरे माने तू सिखाई दीस तोहार मेहरी? माने ओके 4-6 महीना हुअत बा बियाह भए, अबहीं उ दुलहिन मुलहिन हुए, तोहे सबके शरम नाय लागत कहत, हैं? चली वसे हम काम करवाई। अच्छा, ई बताओ माई, जब हमार मेहररुआ आई रही बियाहे मा, तो वका तो दूसरे दिन से तो टहल करावे लाग रहे। दूसरे दिन झाड़ू लगाइस, दूसरे दिन बर्तन मांजिस, खाना बनाइस, शुरुए से उ घर के सारा काम करे लागी है। और छोटकी के तो 6 महीना होई गवा, तो का अबहू ना कइ सकत घर के कमवा? सिखाई दीस भतार काटी, सिखाई दीस रात भर मा तुमका। हाँ, अपुरत बर्बादे रही, तुहुक बर्बाद कइ दीस। अब तू सब भैया मेहरी के कहे म होई गया, मेहरी के कहे म चलबा अब। अब नाय हमार घर बने के बा, अब भवा घर बर्बाद। शांत रहो माई, गुस्सा ना कर। लाओ हमहीं झड़ुइया लगाई दी। वैसे भी जहाँ हम रहत रहन सहरवा मा, अकेले रहत रहन, झाड़ू पोछा हमहीं लगावत रहन, खाना पीना कुल बनावत रहन, त यहूँ कइ दियब त का होई जाए? हाँ, हाँ, अब इहे दिन बाकी रह गा बा। मेहरी चले आराम से सोवे और तू झाड़ू पोछा करा। त का भवा माई, ई सब काम करे के हमार आदत बाटे, वहू हम करी थी। त लाओ दे हम लगाई दी। नहीं, तू रह दिया भैया, हम लगाई लेबे, जा। अच्छा ठीक बा माई, फिर लगावा, जात हई हम सोवे। बतावा बहिनी, पहिले हम अपनी बड़की पतोहिया का चाहे जेतना बोल दियत रहन है, अपने मन पे नाई लावत रही, एकदम टार दियत रही कुल बात। हम नोटिस करत हई, जहिया से झगड़ा भवा बाटे, वही दिन से उ अपने कमरा से बाहर नाई निकरी बा। हियाँ तक कि झाड़ू हम लगायन, बर्तन हम मांजन और रात के खाना हमहिन बनाए रहन। खाली उ कमरा मा से अपने खाना लिए ताई निकरी रही बस। पहिले हम अपने बड़की पतोहिया का बहुत कुछ बोल दियत रहन है, लेकिन वैसे सुन लियत रही, सहि लियत रही। ऐसन कभो भवई नाई रहा कि उ अपने कमरा से बाहर न निकरी हुए और घर का काम न करे हुए। ये अचानक एका कैसे का होइगा? ऑटोमेटिक कैसे इतना बदलि गए? हमरे त समझइन में ना आवत कि वका होई का गवा बाटे। और सबसे बड़ी बात कि हमार बेटउआ वही के पक्ष लिया लाग। अब हमका कुछ ना कुछ करे के पड़े, नहीं तो घर से हमार सब सत्ता ही खत्म होइ जाए। जब से हमार बड़की पतोह आए बा, तब से आज हम पहली बार झाड़ू लगावत है। और वैसे भी जब से हमार बड़की पतोह आए बा, हमें कभो कौनो काम करे देहन नाई न। कौनो काम करे चाहे थी तो नाई करे दियत रही, लेकिन एका अचानक कैसे का होई गवा, हमरे कुछ समझे में नाई आवत। हम तो सोचत हई कि कहाँ हमरे कल्लू के माई हमरे माई के आगे पीछे घूमत रहत रहिन, कभो हमरे माई कौनो कामे नाई करे दियत रहिन, लेकिन आज इनका का होई गवा बा? हमें तो लागत बा जैसे एकदम से इनके रूपे बदली गवा बा। अपने कल्लू के माई की ई रूप हम कभो नाई देखे रहन। इनके अंदर इतना बदलाव कहाँ से आइगा? ई कौने कारण से भवा, एके हमें पता लगावे के पड़े। पहिले हमार माई इनका बहुत भला बुरा कहत रही, लेकिन कभो भी हमरे माई के बात के बुरा ना माने रहिन ही और ना अपने घर के जिम्मेदारी से मुंह मोड़े रहिन। लेकिन आज ऐसन का होई गवा कि हमरे कल्लू के माई का एकदम कौनो फर्क ही ना परत बा? कितना निश्चिंत होई के सोवत हईन। फिर इतना कामचोर तो ना हो सकतीन हमरे कल्लू के माई। हमका बहुत अच्छी तरीके से पता बा कि कल्लू के माई का घर का सारा काम बहुत अच्छी तरीके से करे आवत है, लेकिन ये इनका आज का होई गवा बाटे, कुछ हमरे समझे में ना आवत बा। हमका तो बहुत हैरानी होत बा। पहिले रहत रहा, अगर हमार माई तीन चिप छींक दियती रहिन, तो हमार मालकिन दौड़ पड़ती रहिन ही। अब आज हम इनसे कहन कि माई झाड़ू लगावत बिया, तबो इनके कौनो फर्क नाई पड़ा। देखा कितना निश्चिंत होई के सोवत हईन। कौनो न कौनो बात तो जरूरे बाटे, नाहीं तो इतना बदलाव हमरे मेहरारू के अंदर आइन नाई सकत रहा। अब इतना सुकून से सोवत ही हैं, इनका सोवे दिए बे, जगाउब वगाउब ना। लेकिन सबेरे हम अपने कुल घरन से पूछब जरूर कि ऐसन का बात भई बाटे कि जौने से हमरे कल्लू के माई इतना बदल गई। अच्छा, सबेरे सबेरे उठ के फोन चलाए जात बा। आज चाय नाश्ता कुछ बने कि ना बने? अरे हे दीदी हे, तुहिन से कहत हई, चाय नाश्ता कुछ बनौबू कि ना बनौबू? बैठी है मोबाइल लै लै के। जाओ बर्तनवा धोई लिया, झाड़ू पोछा लगाई के और नाश्ता बनावा। ई कवन तमाशा होत बाटे? सबेरे सबेरे मोबाइल लइके बैठी हईन, काम धंधा नाई ना कुछ का? अरे हे दीदी हे, तुहिन से कहत हईन अम्मा। मने सुनात बा कि नाई सुनात बाटे कि कनवा में ठूठी डाइले है? बैठी है मोबाइल ला चलावे, घर का काम धंधा कब होए? मने डेर इलाज कुछ हइये नाई ना, जैसे सबेरे सबेरे मोबाइल लइके बैठी है। चुप्पे मोबाइल धरा, धरा कल्ले मोबाइल, चल के घर का काम करा। उठा, दन्न से उठा। कहो हे दीदी, हमरी जान सुनियो नाय का? अरे हे महारानी बेलवा रानी, तुहिन से कहत हई, देवलिया से नाय कहत हई। अरे तुहिन से कहत हई गुगुट्टा दियई, तुहिन से, सुनियो नाय का? अरे तोहार इतनी बड़ी हिम्मत, तू हमें अनदेखा करबू, हमार बात ना सुनबू? हे महारानी, सुनात नाय ना का? फोन बंद करा तुरंत, यही लागे कामे पे लागी जा। अरे अम्मा, तोहरे सब हमसे कुछ कहत है का? नाही, तुहसे कहाँ कुछ कहत है, हमरे सब देवलिया से बतलात है, देवलिया से। ओ अच्छा, हम नाय जानत रहन अम्मा कि देवलिया के कान होत है। अच्छा भाई अम्मा बताए दिहु, अब हमहू देवाली से बात कइ लिया करबै। ज्यादा बनतू ना बना, समझू कि नाय? केतना तुहे पता बाटे हम सब जानी थी। चुप्पे चाप उठा आ जाए के चाह नाश्ता बनावा। कहो बूढ़ा, का हम ठेका लइ लिहे हई रोज रोज कुल घरन की ताई चाय नाश्ता बनावे का? हैं? आ कहो तू, तू देवरान होई के हमका आर्डर लगौबू कि हम चली चाय नाश्ता बनाई? तोहरे इतनी नाय शरम बा? तोहार हाथ गोड़ टूट गया बा का कि तोहार माई दादा तुमका चाय नाश्ता बनावे के नाय सिखाए हैं? साल भर हुए वाला बाटे, कहियो चूल्हा के मुंह देखे हयू? अब तक बहुत बनायन खवायन चाह नाश्ता, अब तोहार बारी हुए, चल के बनावा। देखत हउ अम्मा जी कैसे बात करत हइन हमसे? कहो बड़की दुलहिन, तोहरे तमीज नाई ना का बात करे का? अच्छा, आ तोहरे छोटकी पतोहिया तो बहुत तमीज बाटे, ओका ना देखत हउ कौन मेर बोलती है हमका? मने ये छोट होई के हमका आर्डर देई है। और सुना अम्मा जी, हमरे देवरानी जेठानी के बीच में तुहे बोले कौनो जरूरत नाई ना। और सुना छोटका, जाए के कुल घरन की ताई चाय नाश्ता बनावा। आ हमरे ताई चाय बना के लायू। बहुत हमरे हाथे के बना नाश्ता खाई लिहू, बहुत हमरे हाथे के बना चाह पी लिहू, आ बहुत हमरे हाथे के बनावा खाना खाई लिहू। अब तू बनउबू